दूसरे के खटिया पै बैठा ना बालम, हाँ, दूसरे के खटिया पै बैठा ना बालम, टूटि जइहैं खटिया लटक जाबा बालम, टूटि जइहैं खटिया लटक जाबा बालम। गावे के चक्कर में भुलाइन गएन कढ़ियावे चलावे का। का बताई बहिनी, कई दिन से हमार फरा खाए के मन कहत रहा, अपन तनी पतोहा हमरे आए हैं, का तो कुछ बनावे के ना कहा बहिनी, बस खाली दाल भात सब्जी रोटी चुरई के धई दई है, चाहे केहू खाए और चाहे भाड़ में जाए। हम कही थी बहिनी, जब घर में भरा जरा बा कुली सामान, रोज रोज नीक नीक न बनावे खाए। हाँ बहिनी, चार दिन का जिंदगी बा, खाए पिए टन्न रहे कि हुआ। बोला त नाही बहिनी, कहियो न कहे भतार काटी कि ला नीक नीक आइटम कौनो बनाई डाई। 15 दिन होई गा बहिनी, दाल पछोरेन, बीनेन, ओका दरेन। हफ्ता भर से कहत हई कि दुल्हनिया दलिया भियाई दे, फरवा बनाई डाव। बोला जाओ कहा बहिनी, फरा बनाए के नकचे गई हुए। हे बहिनी हे, अब्बे बनाई दिया, त भला खाई लेइहैं भतार काटो, चटनी लगाई के। ए बहिनी, हम कहेन दूसरे के आशा, निजे उपवासा। हाँ, आपन हाथ जगन्नाथ। हाँ, त बहिनी, आज हम जुट गएन। हम कहेन चल थई, आज हम बनाई डाहु बापू नहीं। तैन बहिनी के रसरे पर से गन्ना पेराई लाइन एक बाल्टी। काली रातिन के दाल भियाई दे रहन। बढ़िया मस्त बरा छानी लिहन बहिनी, अब फुलौरी, यही पना में बरा छोड़ देहे है, फुलौरी कढ़ी में छोड़ देहे है। देखत यह बहिनी, फरवो बनाई डायन, फरवो, अकियलाए। पतोह के आशा रहित बहिनी, ते ऐसे लखा करीत, लखा करीत, आज बने, बिहान बने। एक दिन बहिनी दुलहिन हमरे बनाए रही पिज्जा। त दिही हमका खाए का, त हम कहेन, "ई का बा दादा, हिम सब्जी उब्जी लपेट के दियती है।" कहीं बहिनी, "अरे खाए लिया बूढ़ा, ये सब आइटम कभो खाए ना होबू, और न बनाए होबू, और न सहूरे होए तोहरे बनावे का।" तब बता बहिनी, भला पितकुआ पर चढ़ी हमरे। हाँ। हम कहनी न कह दिया खा, एक से एक आइटम हमरे बनावे आवे, चली यहाँ हमें सिखावे। हमरे दुलहिन जानती रही बहिनी कि बूढ़ा हमार पिज्जा उज्जा बनाई न पाई है। पर हो वह देखा बहिनी, वह पिज्जा बनाई है। हाँ, अवन से बढ़िया बनाई है। पाकि तो गई जैसे कढ़ियावा। हाँ बहिनी, डुबकी कढ़ी हमें बहुत नीक लागत है। बहिनी, कढ़ियावा से फरवा खाम बहुत मजा आवत है। नाही बहिनी, चटनियो बनाए है, खट्टी मीठी तीखी चटनी बनाए है और कढ़ियावा बनाई ले है। एका जौने से मन कहे तौने से खाए। ए बहिनी, बने बने के छुट्टी पाएन, जाई बूढ़ा के बलाई लाई, आवे खाई लियावे तो हमरे सब खाई। जनी तो घुसरी हुई है कोठरी में। का जानी का बहिनी वही कोठरिया में करत है दिना भर, का जानी का। नहाए जइहें तो बहिनी 2 घंटा नहाए में लगइहें, मेकअप करे बैठ जइहें बहिनी तो 6 घंटा से कम नाहीं लगत उनका मेकअप करे में। बहिनी मेकअप कइके निकरिहें, देखे में ऐसा लागे कि जैसे निकोला बांदर भई रहे। हाँ? तरी आजकल के मेहरारून का भला हुए। हमरे सबका जमाना रहा ना क्रीम ना पाउडर। कब्बा कब्बा बहिनी वह फेयर एंड लवली क्रीम लगाई लिया जाए, पॉन्स वाला पाउडर हल्का हल्का, बहिनी पत्ता वाली टिकुली लगाई लिया जाए, सेनुरा लगाई लिया जाए। त इनके सब जनी से ज्यादा नीक लागत ही रहन हमरे सब। काली का मेहरारू तो बहिनी नखड़ा में चूरी रहा थी, नखड़ा में। तो बहिनी ये खाली फैशनवे देखा इनके सबके, टहली वहली नाहीं करे के मन कहत आजकल के मेहरारून के। जाई बहिनी बूढ़ा का बलाई लाई, नहीं तो इसे बतलाब तो बतलातीन रह जाब, हाँ, खबा वो सेराई जाए। कल्लू भैया यहीं बैठा रहे, अच्छा कहूँ जाया ना, हाँ ना कुकुर उकुर हली आवे घरा में, खबा कुल ऐसे धरे है। जाई हम बूढ़ी का बलाई लाई, आवे खाए। ठीक बा बड़की अम्मा, जा, जा, हमरा खावत है, जा, जा। नारी समझावै चतुर होई जा बालम। हाँ, नारी समझावै चतुर होई जा बालम। दूसरे के घरे जिनी जाया मोरे बालम। दूसरे के घरे जिनी जाया मोरे बालम। देख लइहे मेहरी कुटाई जाबा बालम। हाँ? हाँ, देख लइहे मेहरी कुटाई जाबा बालम। नारी समझावै चतुर होई जा बालम। कलुआ, ए कलुआ। आ ढलुआ, आ, आ बैठ। ए, हम ये बैठे ना आए हैं। 10 रुपया का कंचा खरीद के लाए हैं, 10 रुपया का। चल खेला जाए। ना हमरे लगे ना ना कंचा, हम केथू से खेलब? रह दिया जा, हम ना जाब। अरे कलुआ, तोरी ताई खरीदे है, 5 रुपया का अपनी ताई, 5 रुपया तोरी ताई। पूरा ढलुआ। हाँ, यह थैलियन धरे है, देखो। चल, चल, पिल्लू कुल्लू का बनाए के आवत है, हम चल खेला जाए। नाही बे ढलुआ, हमार बड़की अम्मा हमका कहिन है खाना रखाया जाए ना कहूँ। मैं चला जा तो बड़की अम्मा मारी है हमका। थोड़ी देर रुका रहो ढलुआ, अब बड़की अम्मा आई जाइए तब चलब हम, हैं? कहा दिया जा तू, जाते पुदनवा का दे दिया 5 रुपया के गोली, और एक साथे खेलब। तू बैठा रहा यहीं। ए, कहा था चला तो कहा था है बहिन आए। अरे हमारी मैया, अब काव करी, अब ना जाब तो गोलियो ना पाउब। जात हई हम, फिर ना कहा कि हमें ना दिहा गोली। रुक, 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 ढलुआ, रुक, रुक। चल, हम चलत हई, चल। अरे वाह, क्या बात है, सासू जी ने क्या मस्त कढ़ी बनाई है। अरे बाप रे, ये क्या? ये तो मंकी है। ओ शिट, इसने तो सारा खाना जूठा कर दिया। फूंका परे जाए बहिनी, यही तरह का जाड़ हुअत बा। मुला हमरे बूढ़ा का गोड़ घर मा नाई टिकत। निकरि गई बहिनी यही जूनी घर दुआरिया दिए। हुए बहिनी, हमरे मारे भूख ही के लागी बाटे। चलत हई चुप्पे चुप्पे दुइ चार फरा खाइ लेबे, तब वही लगे बूढ़ा अइहैं तो उनके साथे खाब। से हम करी थी बहिनी, पहिले पेट भर के खाइ ली थी एक दाएं, तब के जब बूढ़ा बैठा थी तो देखावे के ताईं साथे बैठी जाई थी। हाँ बहिनी, नाहीं तो बुढ़िया हमार खबवे देख के आही दंकी जात है, कहत है केतना खात है मटकी। तो चली बहिनी, खाई दुइ चार फरा, अब बतलावा जाए बाद में। आही रे मोरी मैया, रे मोरे बप्पा। अरे दादा रे दादा, ई बांदर कहाँ से आइगा? आही रे मोरी मैया, अब का होए, एतना मेहनत से बनाएन, कुल पानी में चला गा। ई दहिजरा का पूत बंदरा कहाँ से आइ के फाटी परा? देखा कलुआ हैया काटे के, ओका बैठाइ के गयन है, कहन भैया यहीं बैठा रहे, कहूँ जाया ना। बोला देखा, कहूँ चला गवा, गा होए गोली वोली खेले हैया काटा। आही रे मोरी मैया, एतना मेहनत से बनाएन, मारिस कुली भर भंडा कइ दिहिस बंदरा। हुई, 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 हुई। होई तोका भगवती माई पकड़े, जात ना है अबही। रे मम्मी, बंदर है, उसको गाली मत दो, तो चिढ़ जाएगा। तू यही खड़ी है झांकनी झांके, खड़ी है के तमाशा देखत यहाँ, देखत यहाँ बांदर खात बा, तब्बो ना हाँकी पावत यहाँ। अरे मम्मी, बंदर को देख के डर लग रहा है, कैसे हाँकूं उसको? जा भतारा काटो, कौनो कामे का नाय है तू, कौनो कामे का। तुमका आफत ही आइगी हमरे खपड़ी पे बस, और कुछ ना है। हाँ? हुई, हुई, हुई। हुर, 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 हुर। भाग हैया काटे, भाग, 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 भाग। अरे कहे होते तो एक आध प्लेट भर के दे दिहे होइत, वही खपड़वा पे खात्या। का करे कुली नास कइ दिहा दहिजरू के पुताऊ। अरे हमार कुल मेहनत बेकार कइ दिहा। हुर, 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 हुर। हई, हई, हई। तोरे बांदरे का ऐसी का तैसी हुए, बड़ा हट्ठी बांदर बाटे। हम जाने बहिनी, ये अयोध्या के बनरवा का जानी कैसे उधरी आ जात है कब्भव कब्भव। हाँ बहिनी, गौवा में आ जात त मारा तफरा तफरी मचाई दिया थे। एक दिन दुल्हनिया पिसान सान के धरे रही, पूरी लोइये उठाई ले रहा बहिनी, यक्कौ नाई छोड़े रहा। हरी, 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 हुई, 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 हुई। अयोध्या का बानर अयोध्या जाए, अयोध्या का बानर अयोध्या जाए। हुई, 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 हुई। अयोध्या का बानर अयोध्या का जाए, अयोध्या का बानर अयोध्या का जाए। हुर, हुर, हुई, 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 हुई। हैया काटा जाता नहीं ना। हुई, हुई, हुई। हाँ सासू माँ, हाँ, भाग रहा है, भाग रहा है। देह ना बारी हमार, जहाँ खड़ी है वहीं खड़ी रहो, बोलियो ना बस। हुई, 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 हुई। जहाँ से आया वहीं का जा, जहाँ से आया वहीं का जा। दखिनाही घरे जा, चटकिलिया घरे जा। हुई, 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 हुर, हुर, हुर। ललकी घरे जा, दखिनाही घरे जा, हमरे घरे ना आवा। अरे मोरी बहिनी, आफत होइ गए, आफत हाँकत हाँकत। अरे मोरी माई, अब एतना फरा बनाए ही काव करी, कुल बनरा जुठारी दिहिस। चलत हई बहिनी, ललकी दखिनाही चटकिलिया कुल का बलाई लियब, अब नहीं कुल मिला खवाई दियब। हाँ, हाँ बहिनी, एतना मेहनत से बनाई है, एतना आइटम लगाई के, कुल बेकारे जाए नहीं तो। हेलो, दखिनाही? हाँ बड़की जीजी, हमहिन होई, बोला। हे बहिनी, फरा बनाए ही तोरे सब जनी की ताई, आवा खाई जा। ठीक बा बड़की जीजी, आवत है, ललकी के लगे लगाई। आओ। हेलो ललकी। हाँ, हाँ बड़की जीजी। ये बहिनी फरा बनाए है, कढ़ी बनाए है, आवा खाई जा। अच्छा बड़की जीजी, अब्बे आवत है तुरंते। बुलावा चटकीली एक लगे लगाई। हेलो, हाँ चटकीला बहिनी। हाँ जीजी, हाँ चटकीले बोलत है। कैसा हुआ बड़की जीजी, आज हमें मोहाई गयू? अरे जा चटकीला बहिनी, ऐसा ना कहा। अरे बहिनी, हम कहन ना, फरा बनाए है, फरा, पना वना बनाए ही, और तू खाए जा तू। अरे वाह बड़की जीजी, एतना मोहात हू हमका, हम तो जनते नाहीं रहन। अच्छा जीजी, 2 मिनट में पहुँचत है। बाप रे बाप, कितनी कंजूस खूसट बुढ़िया है मेरी। आंटी लोगों को बंदर का जूठा खिलाने जा रही है। ए बहिनी, अउते होइहैं, कुल मिला हाली हाली प्लेट वलेट जुहाई ली। माने परे बड़की जीजी, बहुत मोहात हू हमरे सबका। हाँ, तब तो जवन बनावत हू तवन बलाई लियत हू खाए का। हाँ बहिनी, उ तो हइये बा। अच्छा खा बहिनी, खा, देखा फरवा नीक बना बा। हाँ जीजी, हाँ, बहुत मस्त फरा बना बा। अरे ला रे मटकी, ला परसू हमहू खाई। अरे मोरी मैया, अब काव करी बहिनी? अरे अम्मा रुकी रहा तिनची, अब्बे खाई थोड़ी देर के बाद। अटका एन्हन का बलाई लिहू, बलाई के खवावती है बैठाई के, हमें कहती है थोड़ी देर रुकी जा। अरे मोरी मैया, अब काव करी, कैसे बताई बूढ़ा से कि बनरा जुठारे बा फरवा। परसती हुआ तो परसा मटकाओ, नहीं तो हम जात हई, खाई लिहू बनाए हई। अरे नहीं अम्मा, नहीं अम्मा, बैठा बैठा, परसत हई, परसत हई। हाँ, लाओ हाली। वाह बड़की जीजी वाह, बहुत मस्त फरा बनाए हऊ। हाँ जीजी, हम तो चार पाँच फरा खाएन, एकदम मन भरी गा। लावा हमहू खाई देखी तो। अरे नहीं दादी, नहीं दादी, मत खाना, मत खाना, मत खाना। ये काहे कहत है रे दुल्हनिया? दादी, पूरा फरा बंदर का जूठा है। वो देखिए दादी, वो बैठा है ऊपर बंदर। अरे हमरी मैया, अब का होए? एक यही भतार काटी नहकै बताए दिहिस। हाँ?